जब से हमार पतोहिया चली गए, तब से घर के, बहरे के, खेती बाड़ी के सब जंजाल हमरे खोपड़िन पर आई गए। और ऊपर से बहनी है बुढ़ियो के झंझट, सैतो, मांजो, बनाओ, खवाओ, गोरू बछरू सब देखो यही मइहाँ। यही में एक झंझट और फाट परा, धाने के बेरन छोड़ो, हैं, नाई तो कुल काम रहा कि जौन इहाँ आई गवा। राम दे कही त बहनी, एको सेकंड का मौका हमें नाई रहत है, ई नाई कि लाओ खटिया तनी में पीठ धइ के ओलर जाई हम। 24 घंटा काम है काम, काम है काम, काम है काम। और बहनी, एक ठो हमार बुढ़िया है, उ 24 घंटा वही खटिया परी रहत है, हाथ गोड़ तो चलता नहीं ओकर, बस खाली मुँह चलत है टपर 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 टपर। हाँ? जौने अलग से आई थे बहनी, वही अलग से ये बुढ़िया हमें चार टेर सुनावा करती। एक तो काम में वैसे टेंशन रहत है, ऊपर से ये बूढ़ा हमें और टेंशन यहाँ दिए थी। काहे का दिन भर मरी ये बहिनी, बड़ा मजा बाय सुअवई मा। बूढ़ा का झंझट ना बुढ़ऊ का झंझट, हाँ, ना बूढ़ा का झंझट ना बुढ़ऊ का झंझट, नाही बा झंझट मर्दे के, हाँ, नाही बा झंझट मर्दे के। काहे का दिन भर मरी ये बहिनी, बड़ा मजा बाय सुअवई मा। ला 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 ला। अरे सो मोटका सो, टांग पसार के। हाँ? आग लागे बहिनी, जैसे तंचा भर आँख लाग, तैसे बुढ़िया भतार काटी आई के फाट परी। को मोटका ना, रतिया भर पहरा दिए थियो, जौन दिना भर तोरे अंगुही दाबे है। अबही हमें 5 मिनट नाय भय हुआ रे, तू आई गई काव काव करे। काव करी यही दुपहरिया में बूढ़ा, हाँ? बता दो काव करी, चले खेत जोती? हाँ, नहीं तो का जानी काव करी हम यही दुपहरिया में यहाँ। अरे हाँ मोटका, तू मजे में यहाँ दुपहरिया निवारो, और हुआँ कुल मिले लूट लिया है। ऐ, लूट लिया है? क्या हुआ अम्मा? क्या काव लूटे लिया था? क्या और लूटे मोटका ना? वही तोरे नानी लोग लूटी है, जेके 24 घंटा घुसरी रहत थिउ। जाओ बुला लो और पकौड़ी समोसा खवाओ, नानी नहीं कहे, तब कुल मिली और तहर गटई कटी है। ए बूढ़ा है, साफ साफ काहे नहीं बतौती हो? का मार पहाड़ा पढ़ाई डारत हियो? का बताई मोटका ना, का बताई, जाए के देख आओ। ना बता तो जा बूढ़ा, जाए थे हम सोवे। हाँ, नहीं तो पूछी थे तो बताओ तो नहीं है। अरे मोटकी, बौराए ना जाओ रे, अपन कुल कटहरवा सब मिली झोरे लेथिन। हाँ? कटहरवा झोरे लेथिन? कवन हुआ अम्मा, कवन हुआ जौन हमार कुल कटहरवा झोरे डारत ही? अरे और के झोरे मोटका ना, वही झोरत ही जेका चूल्हिया के चौबीसों घंटा बैठाए रहत ही। हाय रे मोरी बहिनी, कहूँ झिनकी चमेलिया तो नाई कहत हिन बूढ़ा? अरे हाँ मोटका ना, हाँ, वही चोट्टिनिया है, झिनका चमेलिया हुए। अरे जाओ देखो मोटका ना, जाओ देखो, एक झउआ तूरे ही दोनों जनी। एक झउआ? अरे हाँ मोटका ना, हाँ, एक झउआ तूरे है। तुहा तो कोनो चीज के फिकिर है या नहीं है, चाहे जे आवे लूट के लेके चला जाए आपन धन। भला हुआ उ चटकिलिया के कि आए के हमें बताई गए, नहीं तो हम तो जानी ना पाइत। ई चटकिलिया भतार काटी तो आग लगावे पहुंची रहती है, नहीं तो। अरे बूढ़ा, अपने आँखी देखियो है, तुहे चटकिलिया के कहम लागियो। हे मोरी मैया, के समझावे ई मोटकी कहिया? जा रे मोटकनी जा, जा अपने आँखी से देख आओ। अरे मोटकना, अब हाथी से बैठी ना रहो, जाए के देखो ना तो पेड़वा भर के कटहरवा कुल झोर ले जइहें भतार काटिन। झिनकी चमेलिया भतार काटिन का ई मजाल कि हमार कुल कटहरवा झोर ले जइहें। अब ई बताओ बूढ़ा, तू का करत रहियो? का करी रे मोटकी, आ? का करी, बताओ का करी? अरे बूढ़ा, चली गई होती हूँ, वही कटहरवा के नीचे खटिया बिछाए का ओलरी होती हूँ। लेकिन तहार तो घर से निखरक मना नहीं कहते। ई बताई दियो बूढ़ा कि खेती टहल देखी कि घर के टहल देखी, का का हम देख पइबे? आए, का का हम देखी? मोटकनो नहीं कह, तू तो हमरे निरखा में यहाँ चूर हयू। हम कह पाइत मोटकनो तो कुल कह लेइत, तुहे ना कहे आइत। का भवा बूढ़ा तुहे? आए, का भवा? भली चंगी तो देखाए पड़त हो, एक एक थरिया संझा सवेरे ढकेलत हो, का भवा तुहे? कमजोरो तो नहीं देखाए पड़ती हो। कहूँ बहिनी दीदी सखी मिल जाए बूढ़ा, तो हमार भल बुराई करत हो, तब तहार मुँह नाई पिरात, तब तहार गोड़ हाथ नाई पिरात। अब खाली तोहरे हम्मे देखते पीरा उधरियात है बूढ़ा। जब इनसे बूढ़ा से कहन कि लाओ पतोहिया के यहाँ मंगवाए ले, तो कहती, "नहीं, नहीं, ओका रहे दो वहीं अबहीं, ओका पंचमिया कइ लियाइ दियो, राखी बंधनवा कइ लियाइ दियो।" जब हम धान के बेरन डाय देबे, उखाड़ लेबे, बैठाए देबे, निराय लेबे, तब ओका हम लाइक का करबे बूढ़ा? अरे मोटकनो, जब अपना जात रह्यो, तो बिना झलवा झूले और राखी बंधन किहा नाहीं आवत रह्यो। अब पतोहिया गए मोटकनो, तो तोरे बहुत खरबंडर मचा है, है नहीं तो ओका तो जिंदगी भर यहीं रहाई खाए, जो त्योहारों के यहाँ ना पठाई ओका। जाओ, उखर परो बूढ़ा, जाओ बुढ़ंचा, वही न तोहिया के लइका मरेओ, आओ तो तुहे केहू का परी परवाह नाहीं है। जाओ पहले कटहरवा देखो, तब जब लौट के आयो तो वही लागे भाषण दिहियो। जाइत है बूढ़ा, जाइत है, हवाई जहाज ना होइ जाबे, जौन उड़ के चली जाई। अब जाइत है, उनका झिनका चमेली भतार काटो का हम बताइत है। जाओ चमेली जिज्जी, ई नाई किलाओ बड़का बड़का तूरी, का जानी का मार छोटका ना लपटियान है। वह देखत हुआ, कतना बड़ा बड़ा लागे, वह तूरा वह है। और जिज्जी एक्को कटहर तूरियो ना, कुल मोटका भैंसिया के कटहर तूर डारियो। जानतू झिनका, जानतू, वह मोटकनी से कल्हिया कहन कि जिज्जी एक्को कटहर हुए तो दे देतू हमें, लेकिन वो मोटकनी ना पसीजी नाई, झूठे बोल गए कि नाई हमरे मइहाँ। सही कहो चमेली जिज्जी, सही कहो, मोटकनी साफा इनकार करे होए। हाँ बहिनी, हाँ सही कहो, साफा इनकार कर दिहिस। कहिस हइये नहीं बहिनी, तो तुहे का दे दे, एक कटहर हमरे में नाई लाग है। और देखत हो झिनकिया, देखत हो कैसे झुझुनी लाग है मोटकी के कटहर के पेड़वा में यहाँ। वही तो कहित है चमेली जिज्जी कि ओका मोटकनी खातिर एको कटहर छोड़े ना। तू सही कहा रे झिनकिया, कौन मुँह लगाए को मोटकनी हमसे सबसे पूछबे करे और कहबे करे कि हमार केउ कटहर चोराए ले गए हैं। जो कहूँ हमसे मोटकनो भैंसियो कहिहैं, तो उससे हम कहि देबे पट्टे कि तू तो कहा दो कि हमरे में यहाँ कटहरवा नाई है, तब कैसे तहार चोराए उठा कटहरवा। चल रे झिनकी, कुल कटहरवा तूर तूर मोटकनी के मंडी पहुँचाए दीन जाए। हाँ, हाँ, चमेली जिज्जी, अतना कुल कटहर का करे जाए हम सब है? दुइ तीन कटहर का अचार बना लीन जाए और दुइ तीन कटहर का सब्जी बना लीन जाए और दुइ तीन कटहर धर दीन जाए, जौन गद्दर हुए, पाक जाए तो ओके कोवा खावा जाए। अतना कुल कटहरवा तूरा गए है, का करा जाए? एक काम करो चमेली जिज्जी, आधा कटहरवा तू मंडी पहुँचा दियो और आधा कटहरवा हम पहुँचा देबे। हाँ, हाँ रे झिनकी, सही कहू, खूब अलहुले खायो के मिल जाए और हम सब मंडी पहुँचा के बेच लीन जाए, ढेर रुपया पाए जावा जाए। अरे चमेली जिज्जी, हाली हाल तूरो, नहीं तो जो कहूँ मोटकनी आ जाए ना, तो कुल गड़बड़ाए जाए। बहिनी, इतना बड़ा बड़ा कटहर है कि हमरे देखिए लालच लागत है। अरे चमेली जिज्जी, ललचिया बाद में यहाँ, पहले हाली हाल तूर लियो। जो कहूँ मोटकी भैंसिया गदहिया आए जाए ना, तो एको कटहर ले ना जाए दे, यह जान लियो। अरे झिनकी, डराओ ना रे, मोटकी दुपहरिया नेवारत हुए, खर्राटा मार के सोत हुए उ। अरे चमेली जिज्जी, कहूँ बुढ़िया न आए के फाट परे। तू बहिनी, बुढ़िया वैसे खटिया ना छोड़त है, आए उ कटहर रखावे, जवन बात करत हियो। तो ठिकाए के चमेली जिज्जी, हाली हाल तूरे रहो। अरे तूरी थे रे झिनकी, कुल तूर लेबे, एको छोड़ब ना मोटकी भैंसिया हथिया के कि एको कटहर छोड़ देबे हम। बहुत झूठ बोलत ही मोटका भैंसियो कि हमरे पेड़ में एको कटहरे नहीं लाग है। जब हमरे पेड़ में कुछ लाग रहत है तो मोटकनो भैंसियो हथियो भल मांग मांग लइके जात ही, और जब उनसे कुछ मांगो तब साफे इनकार कर दियत ही वह। अब ना रहे बांस ना बाजे बांसुरी, ना उनके पेड़ में एको कटहर बचे ना उनसे केहू मांगे। खूब कटहर खाए खाए के मोटात रहन मोटकनो भैंसियो, वैसे गदही भय रहन मोटाए के, ऊपर से कोवा खाए खाए मोटान जात रहन हथियो वह। हाँ? आज उनके कुल हम कटहरो ओरवाए देबे। खाओ मोटकनो भैंसियो, और खूब कटहर खाओ, और खाओ। हैं? एकदम से वो गदही होबे हईन मोटकनो। हाय रे बहिनी, इनके देखो चमेली भतार काटो के। जब हमसे पूछे तो कहन ले लियो दुई कटहर, और इनके भतार काटिन के देखो खाची ले ले आइन है। हाय रे मोरी मैया, ये तो पूरा घोफवे तूर लेन हमार। जाओ बहिनी, कतनी भतार काटिन हरामिन हईन। अरे मोटकनी, एन्हन कुल तो कुल कटहरवे नोच डारी रे। मोटकनो भतार काटो, तोहरन जाती ये कुल हमरे पेड़े में का कटहर तूरे आही, नहीं तो हमरे पेड़े तरे केउ देखाए नहीं परत रहा आज तक। तुहिन पर का हो भतार काटो मोटकनो, तुहिन पर का हो। अब ये देखो अपना सखी लोगन के गुण। रुक जाओ भतार काटिन, अब्बे तुहे दोनों जन का हम कटहर खवाए दीत है। झगड़ा लड़ाए दिहन तीनों सखी मैया। अरे देख रे झिनकी देख, एको पकहू है कटहरवा, हमें बहुत नीक लागत है कुआवा खाए में यहाँ। अरे देख तो झिनकी देख तो, खलवा से देखाए परत हुए, हमार गेदहरो बहु कुआवा खात है। अरे का भय रे झिनकी, का भय? का देख लियो तू मुँह बाए है उ? अरे चमेली जीजी। झिनका भतार काटो, बताओ तू काहे नहीं सोझ है, मुँह बाए खड़ी है उ, ले जाबो हमके का? हम बताई थे चमेलिया, हम बताई थे। अरे राम हो, अरे बड़की जीजी तू कब आई गयू? चोट्टिनिया, जब तू कौआ खा गयू तब हम आयन। भतार काटो नहीं कहे, पक्का कौआ खाई है ये। अरे राम हो, चमेली जीजी तो पकड़ ली बड़की जीजी। चोट्टिनिया नहीं कहे, तुसे दोनों जन से कहे ना कि एक एक कटहर तोड़ लियो दोनों जनी, और तू सब झउआ ले ले आयु है। अरे राम रे राम, कौनी भागी, कौनी भागी दादा, नहीं तो मोटकनी हमें बहु मार मारे। रही जा घूंघटा हो, जौन मुड़े धरे कटहर तू खड़ी है, अब की तहार नंबर है। बहु मजा आवत है देखे मैया। अरे राम, कौनी काई भागी, कौनी काई। अरे दादा हो। मंडी में यहाँ बेचे खुआत तो हम ना बेच पाए भतार काटो। यहाँ खाए कहिया है ये नहीं है, ये सब मंडी में यहाँ पहुँचाई है। काहे नहीं बुआ बैठाई लेती झिनका चमेली भतार काटो? जब बुआ बैठाई लियो तब ले जाओ मंडी में तूर तूर के बेचो। अरे मोरे मैया रे, अरे हमार बड़की जीजी अब रहे दियो। अरे राम हो, चमेली जीजी का झोंटवा उखाड़ ली बड़की जीजी। हमार न मोटकी मार, उखाड़ ले जुल्फिया उल्फिया इनका। ले चमेलिया भतार काटी, ले, ले, कटहर खाबे रे, कटहर खाबे, ले खा ले। अरे राम हो, अरे दैया हो, अरे दादा केउ बचाओ हमें, अरे बड़की जीजी अब न मारो, अरे हे झिनकी हे बचाओ हमें, हमें बचाओ रे। अरे राम हो, अरे चमेली जीजी, हम अपने कोनो खान बची, तुहे कैसे बचाई दादा? ले चमेलिया भतार काटी, कोवा खाबे, ले खा, खा कोवा। रह जाओ झिनका भतार काटो घूंघटा हो, तू का अब हम बनाई थे। हाय रे मोरी मैया, अब का हुए दादा, अब हम कैसे बची? हाय रे मोरी बहिनी, भाग ले हम कोनो में, नहीं तो बुढ़िया आज हमें बनाई दे। कटहरवा तो हम छोड़ब ना, लेकिन बहिनी, कम से कम एक ठो तो लेके कटहरवा भागे ले हम। हाँ? कहाँ भागी घूंघटा हो, आय, कहाँ भागी हो? रुक जाओ, दुई चार ठो तुहूँ दे देई। रह जाओ, रह जाओ, घूंघटा हो, कहाँ भागी है हो? आवत है हम। जाए ना दिहा अम्मा, पकड़ लिहो इन्हें, आई थे हम। आओ बूढ़ा आओ, आज ना तहार बुढ़ापा सफल कर दिया ना, तो हमार नाव झिनका नाई। चली भाग ली बहिनी, ना तो जो कहूँ मोटकनी जुट जाए, तो हमार बच्चा मुश्किल है। हमार भला यही में कि यहीं से हम खसक ले आई जल्दी से। काहे निखर गई उस घूंघटा भतार काटा? आओ, तुहे कटहर खवाई हम। अरे लियो बहिनी, झिनकी भतार काटी हमें अकेले छोड़ के भाग गए। अरे हमार बड़की जीजी, अब हम ना मारो, अब हमें ना मारो बड़की जीजी। भाग झिनकी भतार काटी, लियो चमेली भतार काटी, तू ही ले लियो। अरे हाँ बड़की जिज्जी, अब रहा दियो, अब तोहरे ना कहियो कटहर तूरे ना आइब। अरे हमार बड़की जिज्जी, हमें छोड़ दियो। अरे हमार बड़की जिज्जी।